आज हम लड़कन के स्कूले मा गएन हा, देखेन हा कि लड़के बहुत मोहताज हैं। हाँ, उनके झंडा खरीदे के पैसा नाहीं पुरियाती है कि झंडा खरीदे के पैसा पुरियाई जाए। लेकिन काव कही, हमहूँ बहुत लाचार, बहुत गरीब हईन। हाँ, बूढ़ा से कही चल के, ओकरे बाद मनई है कुछ चंदा बाछ दइ दियतिन, ओकरे बाद लड़कन के हौसला तमन्ना दुनहु पूरा कइ दियतिन। हाँ, कुछ लड्डू सड्डू मंगवाइ दियतिन, कुछ झंडा संडा मंगवाइ के, आ 26 जनवरी के अरे स्कूल आजाद करवाइ दियतिन। हाँ। का रे बड़की माई, तैं हियाँ बैठी रहबे, स्कूलवा मा नाई जाबे? काव कही रची रहगना, कहेन तो रहा स्कूलवा मा जाए खातिन, लेकिन का करी, अबहीं पैसवा के हम बछवा नाई लगाए पाएन है, आ ना चंदवा वसूल पाएन है, यही के लेखा हम स्कूलवा मा नाई गएन है। हाँ, आ तैं चल स्कूलवा मा तैयार होइके बढ़िया कपड़ा पहिर के, अब्बे हम स्कूलवा मा पहुँचित हन मिठाई सिठाई लइके। कहूँ लागत है बड़की माई धोखा तो नाई दिया है। हाँ, 26 जनवरी के दिन। कुछ कहे हस का रे चिरहगना? हम तो तोर बतिया तो समझी नहीं पाइत हन, गिड़बिड़, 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 पता नहीं का कही जाती हस। दहिजरी पूत हमरी समझवे मा नाई आवती है। हाँ। नहीं रे बड़की माई, कुछ नहीं कहन है। यहै कहन है कि सब लड़कवा बैठ के रंगोली स्कूलिया मा अगुआरत है मिठाईवा खातिन, तो मिठाईवा जरूरी लेके आओ। हाँ। हाँ, ठीक है, तू पहुँचो स्कूलवा मा, हमहू पहुँचित हन, काहे खातिर हम एकदम जल्दी आया हौ? काहे खातिर कि तोरा बाती पे कउनो इतबार, कउनो विश्वास नाई रहत है, यही के लेखा हम बहुत डेरान रहित हन। हाँ, कि ई ना हो कहूँ बीच मा ताल कट्ठा काट दियो। बताओ ले हाल, कैसन जमाना आइगा कि बित्ता भर के लड़का हमसे पंगा ले लिहा, हैं? कैसन जमाना आइगा। चलित हन आज बूढ़ा से कहित हन कि एतना ह चंदा लागत है, हाँ, 26 जनवरी के दिन, आ एतना हमें चाही। देखी का कहत हइन बूढ़ा, वो तो अब तुरंते नहकार दिया है, उनके जरे के वो रोटिया नाई नुअन है। हाँ, लेकिन बहिनी चाहे जवन हुआए, 26 जनवरी के दिन देश भगत देश आजाद भई है, हमहूँ ऐसे देश आजाद करवाइबे, ना सही कपड़ा लत्ता, ना सही ढेर मिठाई मिठान, लेकिन हम देश के आजाद करवाई, झंडारोहण करवाइए के तब रहबे। हाँ, काहे कि बहिनी, हमरे भारत के, हमरे धरती के, हमरे किसान के मान सम्मान सब कुछ हवे। हाँ, तो यही के लेखा हम आपन मान सम्मान कुछ नाई मिटाए सकित हन, सब कुछ जायज रखबे। हाँ, चलित हन हम बूढ़ा से आज फैसला लियाबे कि बूढ़ा तू चंदा देवे मा काव कहत हयू। ये त हम जानित हन कि इनके टूटी पर जाई, जैसे हमरे देश के नाम सुनत हिन कि हाँ देश आजाद करवावे के है, तैसे उनके टूटी पर जाती है। रहबो करी त फौरने नहकार दिया है। हाँ, ई नाई कही है कि जब देशवे के लिए आजाद करवावे के है, त नाहीं थोड़े ढेर लइ गए, एतना नाई ओकरे सूर्य मन है। कुल हुआ आपन देश, आपन धरती, आपन शान, आपन मान, आपन गुमान, सब कुछ है आपन हिंदुस्तान। हाँ, तब आपन हिंदुस्तान या आपन देश के रे आजाद ना करवाओ, त यह से बढ़िया बेकार कवन ऐसन बात होई? हाँ, सब कोई आपन देश आजाद करवावत हैं 26 जनवरी के दिन मा, त हम काहे ना करवाई भैया, काहे ना करवाई? या दुलहिन, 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 हाँ। हाँ, आई अम्मा, का होय? अरे बच्चा, कहेन है कि नहीं है, सगवा होई गवा तो दे दे, तनी चीख लियाई कि कौने लेखा बनाई है। बस ये अम्मा, बस 5 मिनट रुको, यह गन्हिया डार के ओका घोटित हन घोटनवा लइके। अब हियाँ हम लइके पहुँचित है, तब तक बैठे अंगनवा में चरपैया पाए। जाए रहू बच्चा, कब के हम तुहका दई के गयन है। जानत हऊ कि आज पूरे स्कूली में, पूरे विधानसभा में लड्डुए लड्डू बटत है। वह सोचन है कि नाहीं है, तनी हम चीख लियाई, तब ओकरे बाद में जाई त हम लड्डुया खाए खातिर। आ तू कहाँ बैठा हयू? हाँ, तनी जल्दी करो बच्चा। अरे अम्मा, तुहें का लागत है कि चुल्हिया में मुड़वा घुसेर लेई? हैं? तनी सबर रखो, आइ गयन है। तोहर तो जैसे जान पाती है कि हरदम जब देखो जब ढीढ़ा गिरते रहती है। हाँ, ईटा पाथर ना लिया करो मुँहा में, पेटवा में। लाओ हिये तबले बैठी तहन का करी? ई ना होए कहूँ स्कूलवा में पूरी मिठाइया बट जाए तहन हम पइबे ना करी झुरकुसे नियाओ। हाँ। ए दुलहिन, मने बताओ, ई 2 घंटा होइ गई, आय? तू कावन काम करत हो कि अभी ले नाय बनाए पाई भाई, आय? ना बनाए पाए हो तो नहीं है, आई के हम ही बनाए लेई। हाँ, इतना देरी से हिल्ला बटियाला ना मारो, कि हिल्ला बटियाला मारे रहाओ। ई तो दहिजरी पुतवा वाली एक तो देखत ही कि 26 जनवरी के दिन है, दूसरा आउ चर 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 आग लगाए रहती है, न मरी न घर पाक होई। हाँ, अजुए के दिन नाई कहती है कि कम से कम मरवा आ जाए, उछिंदिर हो जाए, छुट्टी मिल जाए पतोहिया के रे। ऐसे जब जीभ चटपटावा केरइ ना, तो वही खेतवे में बनाए के खाइ लियावा करो। हाँ, घर का ना लइके आवा करो, नहीं तो ठीक ना होई। जब से हम चूल्ही पधारेन है, तब से चर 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 आग लगाए हइउ। ए बच्चा, नाहीं जानती हौ, आज 26 जनवरी है, 26 जनवरी है, देश आजाद होती है, हर स्कूल में मिठाई बटती है। हाँ, हमारी नहा मास्टर बताए के गइन है कि आधा किलो लड्डू पइबो, स्कूल में आवो, तो वह स्कूलवा में जाए खातिर हम बहुत जल्दी आनन है बच्चा। अब काहे खातिर तू ऐसे अनखी परखी गारी दियती हौ, हैं? काहे खातिर गारी दियती हौ? गारी नहीं देई तब आखिर का करी? हाँ, हुआँ लड़के परेशान किहे हैं, माई कपड़ा प्रेस करो, स्कूले जाए के है, माई कपड़ा प्रेस करो, स्कूले जाए के है। वहाँ लड़कन के कपड़ा इस्त्री करत रहेन है। हाँ, आ तोहार और लाग रहती है कि हाँ, ली ले, ली ले, ली ले, ली ले, केतना ली ले के वही ढीढ़ा मा आती है। हाँ, जब देखो जब लिए थरिया बैठी रहती हो और कोनो कारबार तो रहत नहीं है, केतना खाबू? हाँ। अरे अंधियार भवा, जेतना ले हम कहेन नाई, ओसे ज्यादा तई भतार काटी हमें गारी दे दिहे भाई। हाँ, लइ जा अपन तै खाए पी ले, हम नाई खाए खाए। ए लिया डारा, हाँ, जेतना डार पावा थरा लिया खा। भैंस त फियल हिन तोहरे आगे, भैंस, हाँ। ए बच्चा, एका लइ जा, तू ही डार लियो, ठीक है? हमें नाई डारे खाए। हाँ, हम जात हई स्कूलवा में, अब वहीं अपन मिठाई उठाई खाए के पानी पी लिया भाई, लेके जा तू डार लियो, हाँ। हे अम्मा, तू हमरे बतिया पे बुरा मान गई है, हैं? बुरा माने वाली जब बतिया करती हऊ, तब बुरा नहीं माने के परी। केकरे घर के पतोह यही मेर के बात करत हिन, हैं? एक कवर खाई का खातिर तू डार लियो, भैंस हई, अथरा हई, जकाव हई, जकाव नहीं हई, यही कुल कहा जाती है, हैं? अरे हम माँगे ना तो एक बार हमें दे दिया होती, एक लोन का, हम निकाल के अपन खाते खा चली जाते, हैं? तो यही मेर के डार लियो, लीली लियो, इहो कोनो बात होय? चला जा, तू ही ली लो, तू ही डारो। हाँ, तोहार महतारी यही कुल सिखाई कर पठाई ना हमरे घर मा। चाहे खाओ, आ चाहे भवानी भखरे मा जाओ, हाँ, हमसे नहीं मतलब है। जा हमार लड़के खुश रहिहैं, तो वही के पीछे तुहू का खुश राखब, नहीं तो वैसे खुश नहीं राखब। हाँ, वह पुरान पुरान कपड़ा रहा, वह इस्त्री कई के पहिनाए दिहन है अपने लड़कन का। कहन कि ये अम्मा नाई है, हमरे लड़कन खातिर 26 जनवरी मा एक ठो तिरंगा वाला कपड़ा लाए दियो, नाही पुरियान है। हाँ, काम लियत है न सीना पे चढ़ी के। अरे बड़की अम्मा, तू कहाँ जाती ही दादा? कहाँ ही गठरी मुठरी लिहे चल रही है? अरे बहिनी, आए ना तोहरे बूढ़ा के लगा, तोहरे बूढ़ा के लगा आए ना दादा, बहुत इमरजेंसी काम पड़ि गवा, तब्बे हुआँ से हम भागेन है लइके गठरवा। हाँ, अरे दादा, वकर तो टोना कलकलान है, 26 जनवरी के दिन वकर टोना कलकलान है। हाँ, मरत नाई है कि मरि जाए, कम से कम दुआरवा पे जौन कुकुरवन लेखा भूकत ही, यह से तो छुट्टी मिला रही, लेकिन नाही मरत है बाप। देखा बहिनी ललका, दुनिया के हमें डरामा ना बतावो। हाँ, दुनिया के डरामा हम सुना नाई आयन है, हमें उन्हीं से बहस करे खाए। जा बहिनी, उहे बैठी है अंगनवा में चरपायवा पे। हाँ, जाओ। ए बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। इनका कवन काम लाग गई, इनका कवन काम लागे? का हुआ, हुआ दुलहिन, का हुआ? तोहरे लगे आयन हा, हाँ, तोहरे लगे आयन हा, डहकारे ना, नहीं तो ठीक ना होई। कौन ह गरजिया परी है, तब पे तू आई है हमरे घर के लंग, नाही तो वैसे हमरे घर के लंग नाही अउती कि हमरे घर के लंग आ जाओ। का हुआ बताओ? देखा भाई, लड़कन के मान सम्मान खातिर, लड़कन के खुशी खातिर हम आयन है तोहरे लगे, आ हमें कुछ रुपया पैसा, धान चाउर दियो चंदा मा। हाँ, 26 जनवरी के रे हम नाई बस बजट पुरियाए पाएन है, तो चंदा लगाए के स्पेशल मा हम बजट बनाइत हन, और कुछ हमें दियो, समझियो? जाए रहा दुलहिन, जानत हो कि अबहीं गोहूँ सोहूँ कटबै नहीं करा है, इसी तीसी कटबै नहीं करा है, तो बताओ आखिर हम कहाँ से दे देई? आय? अपना कर आधा सेई, भतरा कर अढ़ाई सेई, अपना पुरौते नहीं है, आ तुहका कहाँ हम पुराई देई? हाँ, अरे करे के रे एतना है शौक है, तो वहाँ चंदा लगाई के, आय? चंदा लगाई के तू जाते हो 26 जनवरी के देश आजाद करवावे, चली जाओ हियाँ से, नहीं तो यक्का करम तुहार हम बाकी ना लगाइबे। हाँ, हो देखो, हो देखो, पूरा है, जतना है खेत बारी है, पूरी चौहद्दी के रे, अकेले जोतत हिन, अब इनके देश आजाद करवावे के पैसा नहीं पुरियात है, बाछ लगावे आई हैं, चंदा लगावे आई हैं, चली जाओ हियाँ से, नहीं तो मुँह मा डंडा खोस हम खड़ियाए दिया भाई। हाँ। हम जाने नहीं भतारी काटी ऐसे हमका धमकी दइ दिया, ओकरे बाद में बगले काट ली। हाँ, बगली काट के बगल होइ जाई। ई नाई कही कि कम से कम ना सही ढेर त थोड़ा दइ दिया। अच्छा चली तहन भैया, यही 200 रुपया चार रखेन है, यही के हम देश आजाद करवाइब, लड़कन के खुशी राखब। हाँ, बताओ ले हाल आयन एतना है शौक से कि नाई है थोड़ा ढेर दइ दिया चंदा, लेकिन चंदा नाही दिहिस है कि दइ दिहे होए। का भय हो बड़की अम्मा, का कहिन बूढ़ा हमरे? हैं? का कहिन, का करे खातिर आई भा? हमें तो कुछ समझ में नाई आवा कि का कहियो, का नाई कहियो है। अरे दुलहिन, ना जाना तो वह ठौरा ठीक है। हाँ, वह ठौरा ठीक है दादा, जाए दियो हमें, नहीं तो लड़िकवे कुल स्कूलवा में बैठ के अगोरी करत होइहैं कि लागत है मिठइवा नाई बटी। हाँ। हे अम्मा, का कहत रहिन है बड़की जीजी? का कहत रहिन? तुहे जाने के कौना जरूरत है माई हमार? हैं? तुहे जाने के कौना जरूरत है? कौनो कारबार तो है नहीं कि कौनो कारबार हुए, खाली जाने के जरूरत चाही। ई भतारा काटी तो जब देखो जब डढ़ावे बोलत ही, हाँ, डढ़ावे बोलत ही, ऐसे बतियो ना करे लायक के है, चाहे बोलो आ चाहे धस जाओ भतारी काटो, चली था हम स्कूली में लड्डू खाए। हाँ, आ जाओ यहीं, हाँ, मरबू तब्बो ना केहू एक लोटा पानी देई तुहैं। यहाँ घुरमसाई के चली गई, का वैसन हम कुल के का बोल दिहन है, जवन कुल गुस्सा में देखावत हैं हमरे ऊपरा। देखो लड़के, तोहरे पसंद जिद बनावे के कोशिश ना किहो, हाँ, कि जिद बनावे के कोशिश करी कि काहे नहीं हमें कापी पेन मिला, पेंसिल मिला, रबड़ कटर मिला। देखो बच्चा, हम चंदा लगाए के लइके आयन है 26 जनवरी के आजादी करवावे खातिर। हाँ, तो यही के लेखा तोहरे पसंद जवन पाए जायो, वह का खाए लिहो, और खाए के अपने अपने घर का चला जायो। हाँ। हाँ, हाँ, ठीक है बड़की मैडम, ठीक है, जवन मिले वह खुशी है। लेकिन बड़की मैडम, तोहरे इतना इतना प्रॉपर्टी के मालिक हो, और चंदा लगाए के 26 जनवरी के देश आजादी करवावत हो, हैं? हे पिंकू, जबान संभाल के रखियो, नहीं तो तोहार जबान खींच के तोहरे हाथे में थमा देब। हाँ, संधे में अपन जबान अपनी कंट्रोली में कियो। चुपाई मारो बड़की मैडम, चुपाई मारो। लड़कन के बाती पे नाई इतना गुस्सा देखावे के चाही। अरे तो लड़का है, लड़का लेखा रहे। हाँ, सयान बने के कोशिश ना करे कि सयान बने के कोशिश करिए। अरे बड़की मैडम, काहे खातिर इतना तू भरवाते हो? हाँ, काहे खातिर भरवाती हो? लड़कन के बात पर बहुत जल्दी तू बुरा मान जाती हो। यही मेर के तू स्कूल से खड़बाओ। हे बड़की मैडम, हे, हम गाना सुनाई देई कौनो? नाही लड़के लोग, आज गाना सुने के कौनो हम मूड नाई है, मूड बहुत डिस्टर्बिंग में है, बहुत डिस्टर्बिंग में है। यही के लेखा तोहरे पचन मिठाई खाओ, ओकरे बाद में अपने अपने घर का जाओ। हाँ। का चिंकू, चिंकू रे, अरे बड़की मैडम के तो सरहा सिंगार उ रहे के चाही। इतना इतना खर्चा कर देती ना आज के दिन कि सोचे वाला हैरान हो जाते। लेकिन देखो, चंदा लगाए के 26 जनवरी का देश आजाद करवाइन है। हाँ। तहाँ बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देखे हो कि हम केकरे केकरे घर में गएन है चंदा मांगे, लेकिन चंदा नाही मिला है। तो जवन रहा वही थोर ढेर में हम देश आजाद करवाए दिहन है। यह का खातिर तोहरे पचन बुरा ना मान्यो कि बुरा मान जायो कौनो बाती पाए। हाँ, काहे कि देश के आजाद करवावे के रहा। मट्टी आपन है, आसमान आपन है, धरती आपन है, और देशवा आपन है। हाँ, यही के लेखा कहेन ना सही अपने बल पे, तो चंदवे के बल पर होइ जाए देश आजाद। तो यही के लेखा भैया चंदा लगवाए के हम देश आजाद करवाए दिहन है। ई नाई है कि देश ना आजाद करवाएन है। देशवा है हमरो महान हो, जाने सगरो जहनवा, देशवा बा हमरो महान हो, जाने सगरो जहनवा। देशवा के रहब हम किसान हो, देशवा के रहब हम किसान हो, जाने सगरो जहनवा। कवन मेर के बड़की मैडम उल्टा सीधा गाना गावत ही रे, हाँ? अरे चिंकुआ जनते नहीं, बड़की मैडम उतना पढ़े वढ़े नहीं है इन्हें, हाँ? यह कह दे कि इनके नमवा पर स्कूल आ है, हाँ? वह खातिर चाहे जवन है, नहीं तो उतना पढ़े लिखे नहीं है, हाँ? तो नहीं हमरा सही से पुरिया दियो।